असो सीजन में अचार नाई बन पाइस, का करी, काम में छुट्टी नाई पाइत है। का हुआ जिज्जी, अकेले अकेले बरबरात हियो? अरे कुछ नाई बहिनी, हे असो अबकी तनिको अचार नाई बनाए पायन। लड़कने हमरे त कचुआई डारिन हम्मे, अम्मा अचार बनाओ, अचार बनाओ, अचार बनाओ। त हम कहन ला तनिका बार यह काट के बनाए डारिए मरवा। ना ठीक किहू जिज्जी, अबहीं हमहू बनाए के उते हैं, भरुआ भरे गन हा। त हम कहन भर के रख दे, घमवा हुआ त है, न त बदरी बौखा हुए लागी जाओ, तब कहूँ झुराए उराए ना त वही में यहाँ खुखुआए जात है अचरवा अचरवा। अब बिटिया ना हमरे कहिन हा, अम्मा तनिका हमहू खत्ती बनाए दिहा अचार, त हम कहन ठीक बहिनी बनाए देबे। दिहन हा दुई डिब्बा बनाए के। ठीक करी बहिनी, बाभन का दिहा कउनो घटत नाई है। अरे बहिनी, बिटिया ना हमरे हाल ना कहव जिज्जी। का है बहिनी? अरे जिज्जी, दिहन ना एक डब्बा अचार बनाए के हम। ते कहिन, अम्मा हो, हम्मा अचार दे दियो, हमरे उनका बहुत नीक लागत है अचरवा। त हम कहन, बहिनी लिहा जाओ, बनायन, दुई डिब्बा बनायन, हम कहन लिहा जाओ दोनों, जब नीक लागत है दामाद कहिया हमरे तब। तब जिज्जी, बूढ़ा बेचारा इनका निकार निकार अचरवा खाए वही में से। त एक दिन ये टोकिन, दुई दिन टोकिन, तीसरा दिन बहिनी अपने बूढ़ा का खर्रा जवाब दे दिन। कहनी, अम्मा हो, हम तुहे खत्ती अचरवा लेके ना आयन, अपने मर्दे खत्ती लेके आयन है। अही रे हमार मैया, यही मेर कहि दी रे। तब जिज्जी यही मेर यही कहिन, अब बिहान पहर हमरे लगे फोन आवा, इनका बूढ़ा कहिन हाल चाल भवा, हम कहन समधिन और बचाओ, हाल चाल ठीक है? कहिन हाँ समधिन सब ठीक है, एक ठो तोहरे लाखिन शिकायत रहा। अब जिज्जी हमार तो जिउ उड़ि गवा, हम कहन बहिनी कवन या करम कांड कई डारिन के हमरे लेखे शिकायत आइ गवा इनके। बहिनी जियरा तो उड़ि गा होई, जैसा कहिन होइया तोरे लेखा शिकायत है तैसे। अरे जिज्जी काटो तो खून नाई हमरे, त हम कहन बताओ समधिन, अरे ऊ है, का कहा जाता है, कुशल समेत है? कहिन हाँ, कुशल समेत तो भैया है, लेकिन तो जौन गुण तहार बिटिया सीखे हैं, अगर यही मेर करत रह गई ना तो हमार उनके बनी ना। अरे बहुत बेचा किहिन हो फुलगियाना, एमे थोड़ी ना कहे चाहे बूढ़ा कहिया। कहिन, आज जवन छुइउ तवन छुइउ, आज के बाद से हमार तो अचार छुइउ ना, ऐसे बहिनी बूढ़ा रुआई रुआई हमसे बतावे। हम कहन उन्हें बताई काटो कहिया हम दिहन नाई है अचरवा, हम नाव लिख के समधिन नाई पठाइन ना कि तहार मर्दे खाली खाई तू खायो। अरे हम कहना सबका दे दियो, हम तो यहू कहना कि एक डिब्बा बूढ़ा का दे दियो, मन कही जगह दे हैं ले हैं, और एक डिब्बा हम सब निकाल निकाल खायो। अब इनके भैंसियों का तो हम बताई बही लागे, एक जवा आटा ना पाइया हमरे खिया से कि लेके चली जा, जब ई करम किस्मत रही का इनके ताऊ। हाय रे बहिनी, बूढ़ा कतना खला हुई दादा। त वह किहा रहिन फिर आज खाना बनाए देहो अम्मा। त उन्हें हम समझाए, हम कहन कि दोबारा देखो यही मेर काम करियो ना बहिनी। हाँ, ई ना हुए कि कौने खानदान के बिटिया ले आयन बाटे हम। और ई देखो कब्बो जिंदगी में हम सुन ना पाई कि तुहार हम शिकायत। तनिका चुप रहा, बूढ़ा आई गई ना तो यकमा चार लगाई है जाए गई। सुनत ही हो? का अम्मा? अरे बिटिया ना हमरा आवत हिन होली करे, और नीक नेउर बनाए बनाए खवाए, आजे बताए दीत है। बादी में ई ना का चाहिन करे के रहा है कि आए गई बूढ़ा बिटिया तो हम बनाए के ना खवाए पइबे। त अम्मा होली नैहरे में नाई करा जात है, होली अपने ससुरे में करा जाता है, अपने देवर देवरानी के साथे होली खेला जाता है, यहाँ भाई भौजाई साथे नाई खेला जाता है। अच्छा तो तू अब हम्मे सिखइबो कि केकरे साथे होली खेला जाता है, केकरे नाई? तू बहुत ज्यादा रुआब फेरे लगी हो आजकल। चार जनी मंतरवा दिया थी बैठ बैठ के ना, यही से नी तहार अतना दिमागवा चौकस होई गवा है। इनसे मिलत है, ये हम्मे ज्ञान दिए आइन ही। हम ज्ञान नाई दीथे केहू कहिया जानियो, अब ई ना सोचो कि तू हमरो वकीत है। बस इतना जानो हमरे बस के बात ना है कई के खवावे का केहू का। अरे जिज्जी यहाँ आवे दियो, बिटिया बेटा ना आई है नैहरे वही है तब क्या आई। अरे बहिनी आवा, एक जनी हुआ तो एक जनी हुआ, जरा चिड़िया घर बनाए ही एकदम से। एक जनी हुआ तो कौनो मेर पारो कह ले, 10-10 जनी, 15-15 जनी ही, कौनो जरूरी बा कि होली पंचमी एक कौनो छोड़ो है, अपने घरे दुआरे होली पंचमी करो। एक बात तो तू यह का जानो, तहार बाप लइके ना आवते है कि दई जात है, ठीक है? और बिटिया के हमरे जो कहूँ भारू किहो, त तहार यक्कौ करनी बाकी हम ना लगइबे। जिंदगी भर तो तू बिटिया वाली करियो है, और का करियो है? कबो जिंदगी में हम पतोहे वाली करियो है? कबो कहियो है कि तू चली जा फगुई पंचमी कहिया, खाली हमरे मुड़ा भरहा भुजा कती ना पठौती हो हम्मे। जिज्जी, तुहू जान परत है कि एकदम से लड़िका भई हो, आवत ही ना आवे दियो। अरे, अइहैं तो दुइ चार तहर टहलिए करई हैं। अब ई कवन आदत हुए कि तोहर नैहरे बिटिया आवे लागत तो तू मार कचाहिन कई डारो। एक चक्कर के नाय बहिनी, कि एक चक्कर के हुए। जय चक्कर हमार बिटिया नैहरे आवे नाव ले हैं, तय चक्कर ये झगड़ा बवाल करत हिन। अरे बौरही भई हमार बिटिया आवत हिन, जवन इनके लड़कन खत्ती कपड़ा, इनके बिटियन खत्ती कपड़ा, जवन कुछ हुआ तवन इन्हें खत्ती लेके आवत हिन। अब ये ले ये भारू किहा हिन दादा। ये तो हम्मे खत्ती लेके ना आवे, हम मरी ना जाइत हम इनका कपड़ा लत्ता खत्ती की मरी जाइत हुए। हमरा दई दिया है कमाए खाए भैया कहिया, हम केहू के मोहताज पर नाय पलित है। और झका बोली मारे रहा करे बादी मइहाँ, तो हमरे लड़के बिटियन का हम्मे ना दिया करे, हम केहू खत्ती मरी नाय जाइत है। अरे जिज्जी, बहिनी आई ना, तब तू सब इतना झगड़ा कचाहिन कि हाँ, यो जो कहूँ आई जइहें तब का करबो? अरे अम्मा, केहू का भेजू नाय कि लइके चला आवे हम्मे। आई गई हमार बच्चा, हम यहाँ अब्बे कहत रहेन इनसे ललका से नी कि हमार बिटिया अउते हुई, भी नहीं नहीं चल दीस रहा। का करी महतारी, बस में बहुत झेल जाए परा। हम कहन भैया तनी टैक्सी कइ ले चली जाए, तब हमार लड़कवा कहिन नाही अम्मा बस कइ लियो, आराम से जाओ तो वहीं उतारी। तो हम कहन ठीक कहत है, अब इधर उधर ले जाए बहनी को उतार दिए, खुदा ना खास्ता किया जानत है। उछिंदे हो जाती हूँ तो नीक रहा। भौजी नमस्ते, का कही भौजी? अरे कुछ नहीं बहिनी, हम कहन कि नीक करी बस से चली या कुछ होए हवाई जात बहिनी तब बुआया न जमते। खैर छोड़ो बहिनी, चलो चाय पानी पियो। चीनी ना है, जा पहले चीनी लेके आओ, चाय पत्ती लेके आओ, तब चाय बनी वही लागे। अरे कौनो बात नहीं भौजी, पनिया ले आओ, पनिया पी लियो, पियसिया बहुत कस के लागी। बहिनी का जदी पिए कहीं नुअन खाए चाहे पी लियो, हमरे घरे कुछ रहत ना है, चार ठो नात बात आ जात है ना, तो हमरे कुछ घरे धई ना रह जात है कि धरा रह जाए, खाली सब देखावटी राजा रवलिया बनत है बस। तू बैठो दीदी, गोड़ हाथ धो, हम लेके आई था बिस्कुट पानी। हाँ बहिनी, जाओ तनिका ले आओ तो, एक गिलास चाहो बनाए ले बहिनी, हमार प्यासी बहुत ही, भुखान बहुत ही, भी नहीं ना चल रही ना। हाँ हाँ ठीक है। ओ बच्चा, उतार के धइ दियो बिया को आगे। बैठ गई महतारी बिटियो। काहे भौजी तू रिसियान रिसियान लागत हियो आज? का खत्ती हम रिसियावे बहिनी, कौन हमारा इतना जरूरत है रिसियाई का यहाँ? अरे हटाओ बहिनी, इनके रिसियाई ले ना जा। ये तो चाहते हैं कि क्यों ना आवे आवे। इनके ना चली ठीक है, हमार राज है तब तक। केहू के ना चली महतारी, हमार हिस्सा ना आई है कहीं। वहाँ तो सवत बन के बैठे आवत हियो। चलो बिटिया, ना यहाँ से नहीं चलो, वहाँ चलो, घर में चलो बैठो, यहाँ कोनो जरूरी नहीं बैठे का। चलो अम्मा।